हे धुरकुल्ली भैया, हमरे बहुत तेज भूख लागे, काउ तो खाए ले यार। तू रिसियान बैठा रहा, तुमसे जबरदस्ती नाहीं करी थे, लेकिन रतिया म दियर का ना, रतिया म खनवे खतम होइ गया, वह एक ठो मिठाई खाए के और पानी पी के पेट पकड़ के सोई गए ना यार। हम खाए लेते, तू रिसियान ना, तुम्हें कुछ कहित नाहीं है। चुप सारे पेटहा, मारब लात ससुर, नहीं कब आँती फाट जाई तोहार। तब का करे बासी खाए आए रहा ससुर दलिद्दर, वहीं बैठ के वही बरतिया महिया आपन खाते पीते, हियाँ का करे आए रहा? चुप बैठ रहा ससुर, नहीं करना, यहीं क्या बैठा, सब देखी तमाशा। भैया तिवारी, तब अब खनवा शुरू करो भैया, खाओ, आखिर कब तक बैठा रहबो ऐसे मुँह बनाए? खाओ पियो प्रेम से, जौन तुहें पावे लायक होई तो तुहें मिल जाए भैया, बिल्कुल परेशान ना हो। हाँ, हाँ, बेटवा, खाना खा लो, रिसियावा ना जात बाबू, खा लो। जवन दिया कहीं ना तवन तो दई दिए हैं तुहें, अब खाना खा लो भैया। मैं देखो ये जबरदस्ती तोरे सबके हुई, हैं? हमार ब्याहवा तय भरा तब घड़ी, बाजा, अंगूठी और बुलेट मांगन ना हम। कहाँ है बुलेट? लाओ सामने खड़ियाओ, तब हम खाब, ओकरे पहले खाब अब नाहीं हम, ठीक है? जाइत बा हम। हाँ धुरकुल्ली भैया, तड़काए रहो, नाहीं तो हमें लागत है बुलेट दिया है नाहीं तो है, समझो? और बिना बुलेट ले ले खाना भर न छुए, चाहे जवन हो जाए। हे भैया, जाओ इनके बप्पा का बुलाए लाओ, वो नहीं कहे भले ये खाए लिए, एक घंटा तो हो ही गए भैया, वैसे बैठा है वहीं। तिवारी भैया, यस है कि साफ कहना, सुखी रहना, बुलेट का इंतजाम अबहीं है नाहीं। काहे कह दिया हम झूठ है तुम्हें कि दे दिया, अबहीं न दे पाइब, लेकिन ई है एक साल के अंदर तुम्हें हम बुलेट देब, जानो, खाना खा लो। तो एक साल के बाद हम खाना खा लेब, छोड़ दो, रह दो, कोनो बात नहीं। खाना खा लो, कोई बात नहीं है। बिल्कुल बेकार का आदमी हो, जान लो। कहत तो बाटे ये पांडे जी कि बुलेट थोड़ा आगे पीछे करके दे देंगे। खाना खा लो बेटवा, ऐसा नहीं रिसियावा जात, समझो, खाना खा लो। ए दादा, ए, तू चला जा ऐसे सरापत से। बिना बुलेट लइ लेहे आज कवर ना उठइहैं धुरकुल्ली तिवारी, एका जाने कि नाहीं? ठीक है, जवन बात तय तमाम रहा, तवन हमें चाहिए, यही लगा रे। लाग खड़िया, पहले खाना खाब तब, ओकरे पहले कौनो बतकही नाहीं होई, जानो? और हमरे पित को अपना लगवाओ, नाहीं बवाल हो जाई अब्बे। अब तिवारी बाबू तू ही समझाओ, हमरे समझावे के मान के तो बाते नाहीं है। अब का बताई देई, अब हियाँ हमरे मुहारे पर बेइज्जती न करवाओ तिवारी बाबू। कौनो मेरा नहीं, समझाओ बुझाओ, खाना वाना खाए लें भैया। अब घड़ी, अंगूठी, बाजा हम दे दिहन है बंदोबस्त कई के। अब बुलेटवा वह उखुड़ी उखुड़ी दाम अबहीं आए ना है, जैसे आई खटाका तुरंते खरीद के दिया ना तिवारी। समझावे ना भैया। अच्छा, तब यस है पांडे जी, तू जाओ थोड़े देर यहाँ से। अब हमरे सब न समझा बुझा कौनो मेर खवा देते। जाओ से, जाओ, जाओ, जाओ। धुरकुल्लिया, खाए ले सारे खनवा, खाए ले कौनो मेर जोर घटाए के, यहर वहर से घेर घाट के ससुर नहीं के ब्याह होई गए, तो आज ब्याह नहीं होबे रहा। गदहा सारे, अब हियाँ का तू बिना मतलब के पचरा फैलाए ससुर नहीं के। अब बुलेट लाए तू हव ससुर, हैं? जब गिर पड़बो बुलेट लइके सार तो दबान रहबो, वहीं उठ न पैबो सनेवा पर मर जाबो सार रहिए मैया। ई नाई देखते ससुर नहीं के कि 17 बियाह सट भर हा, 18वाँ कौनो मेर के मने यहाँ तक पहुँचब ससुर। बियाह हो चुका है, अब बासी खात में तांडव के है हो तू। चुप्पे खाना खा ले सारे, खा ले चुप्पे। कम से कम 2000 झूठ बोलेन है, तब जा राजी भय है बियाह करे के। अब हियाँ आए के ओकरे अंगना में हियाँ तू बुलेट खरीदी नंगा, कहत तो बा कि बियाह के बदिया उखड़ी के दाम आई तो इसे खरीद के तुहें दे दे हैं बुलेट। आए ससुर चश्मा लगाए बैठा है हियाँ बड़के नेता, चुप खाना खा ले ससुर नहीं के, सुने ना आवे एक तो बात। हाँ, हाँ भैया, सही कहत बाटे तिवारी। जानो, खाना खाए लियो। अब जब वो कह रहा है आदमी कि बुलेट दे दूंगा, गन्ना का पैसा आ जाने दो, तब काहे बवाल के है यार? मेहरारू पाई गयो इतना बढ़िया सुंदर, गौवा भर कहत बा धुरकुल्ली मेहरारू बहुत सुंदर है। अब यहू पर यहाँ तू ना खुश होते यार, घड़ी बाजा, अंगूठी देहे तो बाय। अब अपने बाजा सुनो, घड़ी लगाओ, टाइम देखो, अंगूठी पहिरो, और मेहरारू पइबे किहो बढ़िया लम्बी चौड़ी, सुंदर जस चाही तस, और का तू यार, बवंडर छाने हो दुनिया भर के। अब कौनो बात खुल जाई तब तमाशा हो जाई जानो। तब तू हमें बुलेटवा खरीद के देबो जानो दादा, दादा तू बुलेट खरीद के जो ना दे दियो हमें एक महीना के अंदर ना, तब घरा तोहार हम जहाँ कुछ न होए देब, कौनो कर्मे तुहें हम सुख से जिए न देब का जान लियो। हाँ, चाहे हमारे एक बिस्सा बिका जाए, हमें बुलेट चाही तो चाही, खाना तो हम खाई लेत बाय।